यार, हमहू तोहरे में खर्चा कइ देब कबो ना। देखा, हमरे के हम सब चीज के ठेका ना देब, एक्कै चीज के ठेका देब। कैसा का? दारू ठेका, ठेका देब। पूर्व प्रधान, उप प्रधान, पूर्व प्रधान दुइनो हैं को। केथा का हम जरबे, आए तो बाटू काम करे, तू जब देखा तब ये लिपस्टिक पाउडर में अपना टाइम व्यर्थ करत हू। अरे जानी जानी पिला दे पानी, इस घड़े से लोटा निकाल के, लाखों आशिक मरेंगे जानम दिल और दुपट्टा संभाल के। एक तो सनम तेरी आँख कटीली, दूजे गोरे गाल तेरे, तीजे गोरे गाल पे जानम झूमर वाले बाल तेरे, तीजे गोरे गाल पे जानम झूमर वाले बाल तेरे। ये तू मल्हार गावे बैठी है, मैं सब्जी उब्जी काटे क्या है? अरे यार जीजा, तनिक यार देखा तो पब्लिक लोग का यार बढ़िया से यार गाना सुनावत रहे, तुम मारत हो यार। खनवा कै बजे बने जौन सब रिश्तेदार आवत हैं? अरे खनवा बने यार, ठेका नहीं दे दे यार, दोनों भाई मिलके बहुत ज्यादा ही टाइट करत है। अरे यार तनिक कमो करा लेबे, कुछ होइ जाए का? हाँ तो फिर चलता ही, समझे ना, बहु मारे लागत है लबर लबर। आज मूड हमार एकदम खराब होइ गया। जीजा हमरे घर में बैठा रही है, हमका कहिया जा मंडी, मंडी गए सामान लाए ही और हम खाना बनवे कह दे यहाँ। टेंशन ना ला, आज मिर्चा हम सारे 2.5 किलो मिर्चा सब्जी में डाल देबे, जे जे खइहैं ना भबोला पर ये तब समझ में आए। एम गोभल है आया। कहो बे, तू इहे करत है? तो का करी? तो खनवा कब बने यार, सब भुखान है हुआ। अरे भुखान है तो यार, हम खाना के ठेका थोड़ी ले, मैं नेहताहरू है, समझे कि नहीं? अरे तो पहले से बोलाए का है यही यार? अरे पहले से बोलाया यार, उतना काम करे है, समझे? जल्दी करा यार, खाना एकदम ढंग के बनाए, तनको कमी रहे के ना चाहिए, बताए देते ही। अरे तनिको कमी रहे ना, लेकिन सब जने मिल बांट के करावत होए, हमहिन का अढ़ाई देबे। अरे यार तू सही बनावत है, हकुल बनावत रहत है, अच्छा बनावत है, बोले कहे यही तो का। आय भाई, हमरे हथवा में जौन आटे उ लाग है ना, बढ़िया साफ सफाई से काम होइ जाए। तनी जल्दी करा यार, बहुत लेट करा रहा है। जान लो मूड हमारा है खराब। काहे का? अरे यार देखा, हम कहा था मंडी जात रहे हैं, 500 रुपया देहेन। 500 रुपये? हाँ, 500 रुपये दे रहे हैं, 1500 के सामान ले आए, अब 1000 दे के। अरे यार, तब का भा लगाए दीन है? अरे तब का भा यार, थोड़ी यार सा रही तो यार, हमरे मूड़ा यार सब केहू। यार, हमहू तोहरे में खर्चा कइ देब कबो ना। देखा, हमरे के हम सब चीज के ठेका ना देब, एक्कै चीज के ठेका देब। कैसा का? दारू ठेका, ठेका देब। दारू ठेका? हाँ, मतलब यार, जितना रही है बाराती और आती और सब ना। हाँ। लेकिन यार, हमार बियाहो होइ गया है यार। अरे, माला निकास ले। तोहरे घरे में क्यों परे हो का, हम कहत रहे। हाँ, तो फिर जान ले भाई, जब हम दारू पियावे ठेका रहे तो। तो तू ये लगाए 1000, हम तो ढेर घाटा पड़ गए हमका। अरे तो यार, घाटा पर ये जीजा रहबे यार, खर्चा करे यार। चला देखा जाए। और आज देखा, हम बता देता ही, ये हमा से अदरक, आधी अदरक सब्जी में आज डाल दी। हाँ। हाँ, वो आधा मिर्चा, 4 किलो मिर्चा, 2 किलो तो डालब भाई। तबे सब खइहे ओका? तबे यार देखा, कहा थे ना सब्जी बोले के चाही ना। सब्जी बोले? अरे तो यार भाई, जब एका मटेरियलवा डाले रहा तो जुबान से कहा निकले सब्जी, बहुत तीत बनिया है। सब्जी न बोले, आदमी बोले लगी है, 2 किलो मरचा डाल देबे यार, तो हिसाब डलबे की। चला ठीक है यार, अब हम कहा थे देखा, फटाफट सबके भोजवाए के फटाफट काम करवाए ला, अकेल तो ना मरब। भेजत ही हम। हाँ, दुल्हा हाथी थोड़ी है यार कि जौन आटे अपना बैठा रह जा। यार, हमका ना करे के चाही, समझा करे। ना करे के चाही, काहे ना करे के चाही, बस घरे नहा। यार, तू सब आए काहे बरे, हमका नहीं बतावा। अरे, तो आए का करबा, काम कराए के मार डउबा यार। मारब ना, लेकिन इतना तो करे न पड़े भाई। करब तो है, मूड खराब होए ना तो वहीं डंडका सड़का सब काट के धर देब हम। ओ भईवा। का हो? अरे तू? अरे यार, हमही नहीं, का भा? कैसे आई, गरम वरम लग गया था। अरे यार, का बताई, जानता है, जौन टकलुआ है, हाँ। ओके सरवा के रहन नेवता दे, बतावत रहन भाई साहब, कहत रहन ना, हमरे जीजा इतना रसगुल्ला, इतना रसगुल्ला बनवा देता कि घरे में रखे जगह का पड़ जाए। हम कहे चला जाई ड्रमो लेके यार, अपने घरे उठाए लाऊ। रसगुल्ला ना बनवाता, खीर बनवाता यार। एक बात बताई, खीर ना बनवा, रसगुल्ला बनवावता। हमार मेहरारू शौकीन है बहुत रसगुल्ला के भाई, ज्यादा ना बोला, बता देते हैं। हमारे घरे वाले पूरा खीर के शौकीन है, समझे? खीर बनत गया है। खीर नहीं, रसगुल्ला बनाता, चला जना, एक ड्राम मारा बा भाई। वो एक बाल्टी मारा, समझे? पता निशान ना रहे, आज चला आई है। उठवा दे यार तनी से। अब ऐसे लेके चला, ऐसे छिरा दे। हाँ, चला। बहुत बहुत धन्यवाद भैया छिरावे के। हम तो कहते यार, टकलुआ बहुत दिलदार मनई है भाई। सही कहता यार, इस तरह मनई कतहूँ ना देख रहे हम। इस तरह नेवता हम कबो खाए ना रहे, खाबो करा खाए के अब घरे लइया भर के। सही कहता। बोलावा तो वह बाटे। ए टकलू, हियाँ आवा राजू। कहो सुखे भाई और पजीरी भाई। हाँ। ड्रम और बाल्टी लेके आए हा तू दू जने। अरे यार। और का यार? का करी यार भैया, वैसे नेतवा दे यार राजू। चला ठीक है, लाया पानी उनी पियाओ, काम दे। सही क्या? अरे यार, पानी पियाओ तो हम ड्रम थोड़ी लेके आए ही। तो? जो रसगुल्ला बनवाए यार, आज लइ जाए बिना घर लेके आए ही। अब फिर ये हम लइ जाबे। अरे यार भाई यार, पड़ोसी है, मतलब ना तो खाए भी नहीं होता, मिला लइ जाए बिना ना है। अरे नहीं यार, पास सरवा का इसकी जो नाटे घास भूसा पशुपालन सब उठाए आया है। ओहो। और का? रुको, सरवा बुलावत है। हाँ, बुलावा। अबे सारे, यहाँ पहले तक। इस तरह को ना कह रहे यार, नेवता दे। अरे यार भैया, ये तो कहा हम जो नाटे छेड़िए उड़िए ना ले आए यहाँ पे। यहाँ? का हुआ जीजा? इनका देख नेवता कैसे दिया? अरे यार, जैसे कह रहा वैसे दीन है। तो ड्रम लावे का बाल्टी लावे, भर भर ले जाए रसगुल्ला कहा है तो। अरे तो यार, अब बड़वार आदमी है यार, अब चार पाँच डेग रसगुल्ला बनवा गया यार, देख देख उठाए ले, का दिक्कत है? तब आते यार कि मजाक के यार, मजाक के। मजाक वजाक ना करे, समझे ना, महाराज ना दीदी के बुला दे भाई, होश पैदल हो गए। ये करबे करबे, हर बहाना में दीदी दीदी कर रहे हो। देखा, हमका कहा लकड़ी जब चीरत रहे, जा नेवता दे आवा। तो नेवता दे कह रहे, तो ड्रम बाल्टी भर भर लइ जाए, इनका आए यहाँ से। अरे यार जीजा, तू समझता ना, ड्रम बाल्टी मंगाए। हाँ। अब एका यूज कर लीजिए यार। ये गजब सही दिमाग लगाया। अब इनका से एक काम पे लगा दो फटाफट। ठीक है भैया, अगर आ जाए पानी उनी भर देते ये माँ। तू भाई खटिया बिछवाए लग ना, इन्हें कुर्सी उर्सी लगा दे कुल। यार, ये तो गजब फंसाए भाई। का फंसाए यार, बात करता है। अब यार, इतना तो काम करें पड़े, नहीं तो फिर थोड़ी क्यों खवावा था। ले भाई, पकड़ा। हाँ, खटिया भैया हियाँ से उठाए जानता है, ओ हुआँ लइ चले का है। ठीक है। अब भैया, और ये कुर्सी जौन आता है, ये कह के तू लगवा दो हुआँ। हाँ, एका तू देख ले, हम ड्रमा में ले जाती पानी भरवा। हाँ, भरवा, भरवा। सुना, और जौन है ना, ड्रम भर के रसगुल्ला जौन आटे घरे पहुँचाए जा। एक बात सुन ले, रसगुल्ला उसगुल्ला ना मिले हमा, एक मंगा लीने में 50 रुपया भाड़ा बच गया, समझा कि ना, टेंट वाले से। हल्के में लेता का हमरे सारे, बहुत तगड़ा दिमाग है। काम करे रहो, खाना है तो काम करो पहले। ई बतावा भौजी, तोहका हियाँ बोलाए है खाना पीना बनवे बिना, घरे काम करे बिना, तू हियाँ मेकअप लग बैठी है। एक बात बताओ तू, तू हमका देख के जरत बाटू का है? केथा का हम जरबे? आए त बाटू काम करे, तू जब देखा तब ये लिपस्टिक पाउडर में अपना टाइम व्यर्थ करत हू। अबे जब से सुबह से उठे ही 1 मिनट के छुट्टी ना मिली, पूरा बर्तन माजे जरा जरा रहा, चूल्हा सहित है। अब नहाए धोए के तैयार होनो होई। उ तो देखत है तू जस करत या, यही बारे तोहका लिया आवे के ना मन कहत रहा। अब तो हलबुलान रहबू दीदी, अउबे हम तोहरे खिया। तो हम ना जाना तू इतनी छोकटाइन बाटू, नहीं तो हम अउबे ना करी थी, यो जान ले। अब मेकअप कइ ले हो अपना, एका सब रख दे, आए हैं रिश्तेदार, चल के पानी उनी पिए के दिया। एक बात बताई, जा दे, तहार रिश्तेदार है, हमार रिश्तेदार ना हो। अब ई नेवता ना, तहार जितनी आई हुई बहन बिटिया ना, तब परवाइन दे, फिर यो जान लू। तोहरे नंदी के बियाह परे ना, हम आऊ कुछ ना करब, फिर चला। हाँ, हमार नंद रहे, तहार बहिनी रहे, ठीक बा, लड़ा जिन हमसे। हाँ, तो जैसे तू करती है, वैसे हमहू करब, चला। ताऊ नैहर रहे, ठीक बा, हम नंदी खिया के बाद भौजाई करत ना, ठीक बा, जितना हम करते हैं, ऊपर से चाव, चाव, चाव ना दे बाटू। नैहर में तो और जाए मनई बैठ के खात है। एमो सुनबू, तू दू दिन हियाँ का कहे है? कुछ ना है, नहीं यार, बैठी यहाँ खाना बनवा कहा आई और का करता है? तो काम चाय कह रहे बनो, तू हियाँ आके बैठी बाटू। वही बरे तो वह बाटे इनका कहा है हम। अरे तोहका दुनी कौनो काम ना नहीं है, मेकअप करा दुनी बस घूमा। एक बात बताई जीजा, तू हमको बोले वाले होते ना क्यों, ठीक बा? तू अपने मेहरारू के चाहे जौन बोला। अपने चली गए बाबूगंज शॉपिंग करे, हमका 1 रुपया की चीज लेके आए बाटी ने। तू हमका लावा, तू जौन हम तोका लाइके देई। हाँ, तो का घर के कारोबार ना संभारे, ई सब अबे ना होई तो पता लागत। बहुत कारोबार संभारे है, जस संभारे ओका भगवाने जाने। अब तुम तो देवर के बारात विदाई ना करब, हम जाते अपने नहीं घरे, ठीक बा? सुना, ए, ज्यादा तू किचाइन जिन कर ना, ननद भौजाई हो तो। जात में जनवाओ चार आदमी के सामने। सारी गलती इनके बा, हमार एक पैसा के गलती ना बा। तनी तू छोट के हो, तू ही नरम हो गया ना, बड़ी है, नहीं बात के मान लेवा करा। कैसे मान ली, जब देखा कचर कचर नाधे रहत ने, इनका ना समझ पाते। अच्छा काम करा, झंझट खत्म, झगड़ा जिन कर, चला। ये लड़ंकी रहबो भाई, पहिले अबे ना, ना, ऐसे सुधरिए नहीं। तब तो गाँव का हमरे भैया भी ना बहुत नीक के हैं, आज पता लागत क्या है? पता ही लागत क्या है। चल अच्छा, चाहिए बनाई ना लखनी। वही पसंद की हूँ। भगवान करे ऐसा नंद के एक ना दिन, चाहे चार दिन बादे दे, कचर कचर नाधे रहतीन। एक जने हमरे बाटे कहिए, "आओ चली दीदी खिया, बारात विदा करे, नेवता पड़ा बा।" कइले नेवता, हम जाते घरे, ई रहा। भैया, आप सब देखत हो, ये हल्दी रसम होइ जात बा। इधर जीजा। फोन टाने हा। ए, ना भैया, उ जैकेटिया उतार दे। हाँ। एक केतनी लाग है, एको ना लागी है, पूरा बैठ गिरे हल्दी ये छोड़ के। हल्दी रहन उठा रहन हुए रहा। कहाँ लुकात है यार? देखा पिछवा लाइट वाला करंट मारा था। ए, ऐसे करा, एक लग जाता था यार, घरे में। प्रेम भाई, जय हिंद। प्रेम भाई। जय हिंद यार। हाँ, झंडा ऐसा ही देन देगा था। आवा फिर, आवा। इब तनिक भांगड़ा करे होते तो भांगड़ा वाला बाजा। आए, भांगड़ा पे ना आवत कॉपीराइट, हम बनाए के डाले ही ऊपर। ना है, जौन अंग्रेजी जो भांगड़ा के जब देखा, तोरे जैसे से खुदे भांगड़ा है तो। बोल दिया, हम कॉपीराइट बोल दिया। हैं? कॉपीराइट ही बोल दिया, काजे कॉपीराइट ना आए। यो भक्ति ना होती, हो, भक्ति ना होती, भक्ति ना होती, भक्ति। फ्लैश देखाबे तब सब लुभाइए। जल्दी शुरू करत जा। का बा? हट जा, हट जा। हट जा। ए, भक्ति लागी, भक्ति लागी। नानी, नानी। ए, नानी, नानी। नाई, पहले रखा है। हाँ। सबके लागे। ए, भक्ति लागी, भक्ति। भैया ने आपसे देखल नहीं, भैया, ब्लॉग का वही लागे है। ये पहुंचा था पहले मोबाइल टाना था। मामा खाता हम भाई। प्रधान जी, आप पहुंच गए, वाह, वाह। पूर्व प्रधान, उप प्रधान, पूर्व प्रधान दुइनो है, को? अरे साहब, वाला बनवानिया, लेकिन क्या करें, हमार सबके जोड़ी तो उतार ज्यादा। जोड़ी के दे, बड़काऊ है, पहले साइड रहा करा, ठीक है ना? अरे, बड़काऊ, बड़काऊ। अब आज से बड़काऊ हो गया। वाह, वाह, एक गोड़ा सैंडल पहन के चली। एक गोड़े सैंडल देखा। यारी दोस्ती यार, हम है। भैया, आप सब देखत ही, पूरी तैयारी हो चुकी बा। चलते हैं अब हल्दी। कहाँ गए बाबू? और माइक बुलाओ ने, पहले लगा दे, फिर सब जने लगा जाए। वाह, अम्मा, बाबू को नहीं खिलावा। आए? आवाज। भैया, आप सब देखत होइए, पूरा तैयारी हो चुका बा हल्दी रसम का। तो जीजा और लल्लू भैया दो जने बैठ चुका बाटेन, मगर जीजा फालतू में बैठा बाटेन। अब बिहान से उठा। बिहान से बेरइहे बड़कउआ, आज से ए, ना। सोचत बाटे हमरो बिहान ना बना, ई हमरो होइ जा। ये बिना बैठा बाटे ने। फिर से। का बोला?